अम्मा नमस्ते। नमस्ते। अरे पुरबहा बहिनी, तोहार पतोहिया तो बड़ी मॉडर्न लागत ही, बड़ी मॉडर्न जमाना क ही। हाँ जिज्जी, ये तो बड़ी मॉडर्न जमाना क ही, नहीं दिन साड़ी ब्लाउज पहिरो, लेकिन नाहीं पहिरती हैं, मिनी स्कर्ट में रहत ही हैं। मम्मी जी, मैं साड़ी ब्लाउज नहीं पहन पाती हूँ, इसीलिए मैं मिनी स्कर्ट में रहती हूँ। हाय पुरबहा बहिनी, तोहार तो पतोहिया अंग्रेजियो बोलत ही। हाँ बहिनी, अंग्रेजियो बोलत ही, मने मन गुनगुनावो करत ही, गाना वाना भी गावत ही। अरे बहिनी, तो कह दो पतोहिया का अपने एक ठो गनवा ही सुनाई दे कौनो। मॉडर्न युग की कन्या हूँ मैं, मॉडर्न युग में रहती हूँ। चलो बहिनी, तोहार पतोहिया तो बहुत स्मार्ट ही, गाना वाना तो सुनाई दे, दिल बहलावा की। चलो बहिनी, चले चलो अपन घरे देखी, काम धाम देखी और का।